लाख लाख के सूट में पहनू 1.25 लाख की जूती रे, लाख लाख के सूट में पहनू 1.25 लाख की जूती, तू ता नगर सी लुगाई, तेरा बालम छोटो। अरे मोरी मैया, ई त काबिल पतोह झाड़ू लगावत हिन हो। अरे ललिका, इधरिया देखा हुआ, तू तो हरदम कमावे में बिजी रहत हियो। बहिनी, तू तो एक्का मिनट का उठत बैठत नाई हियो, दुई ठो पांजर लिहा। अरे जीजी, का करी, हम ना करबे त हमार कमवा के दूसरी आइ के कइ दियाई। तनिका यह घरा बहारे न, त हम कहन यह मोढ़रिया के उतार दिया नहा कुड़वा, त हम कहन लाओ बहारी आई दुआरो तक के, कि जब ने देखे में भिनखा मन ना लागे। अरे नाहीं, नाहीं, उ तो ठीक है भाई बहिनी, बहारब टहरब, अपन काम करब, कौन बिया जा है। अरे जीजी, तू यहीं है, तू यहाँ घर आ गया ना देखा, तब तो पता चला कि हमरे टोलवा आया है यो। आओ बहिनी, दखिनहा, कहाँ रहे हो? या इन्हीं बहिनी का समझावत रहन हम ललका कहिया कि दिन रात कामे ना करा करो, अपने देहियो के सुख दियो तनिक बारे। कहूँ लाद लेके चली ना जाबो कुल चिजिया जेवरवा, खेतवा पतवा, पैसवा कौड़िया। देहिया तहार सबे देखी, दुई हड्डी लिया दिन भर मरा करथिन वही मइहाँ। या ना तब बूढ़ा से ना कह पोती के कुछ कह दिया करे। तब जीजी, इन्हें तू आज समझावत है, इन्हें दुई चार साल से जब से यहाँ आई तब से इन्हें हम बताई तो है कि बहिनी माँ, इन्हें ना करो, जूझ के काम ना करा करो, जौन कह पाओ तौन करा करो, तो छोड़ दिया करो। लेकिन भाई दिन भर यहाँ बैठी रहत हिन, कुछ ना कुछ ये करते रहत हिन। कब बूढ़े के जंगरा पे आग लाग गई, जरी गवा पाए उनके जंगरा। या बहिनी का करी, अरे बूढ़ा तो हमार पुरनिया भइन, अब उनका जिंदगी भर काम करे को मर धरा बाय, का करे खातिर पूता पतवा सब बियाह कवन करत बाय, लावत बाय कि दुई रोटी के सहारा हुई, तनी धोती कपड़ा कई दिया करी, मूड़ हाथ कई दिया करी, और का करित बाय। अब जब यह वतरा ना करबै तब का करबै? जा बउरही तहार भला भई। अब देख लिया उनके, अपने बूढ़ा के, जात हिन हियाँ से बाजारी में सेव संतरा, हम देखित ना बाय, तू तो घरा से बहिरवा नाहीं निकरती है। सगरो चीज उनके करतो तब हम देखित है। हियाँ से ही बाजार चली जइहाँ, जात हिन कि ना जात हिन, गलत कही तो कहो। ना जीजी, जात तनही दुआ डेली जात हिन साग सब्जी लावे। हाँ, जात हिन हियाँ से ठेला खड़ी होई के दोनों जने, और सेव खाए, संतरा खाए, अंगूर खाए, मौसमी खाए, जौन मन कहे तौन खाए। तू खती कभर लेके आई कि चली एक ठो अपने पतोहिया के दे दिया हम, हैं? और उनके खाना लेके जात हिन सजिल कौखिया। अरे जीजी, वक्त बतिये छोड़ो, लावत हिन सब दूधवा दहवा, इनके अगवे बैठ के खा लेती, कब जिंदगी मुंह पर नाई परत है। अरे या कहे ना तो क्यों जाने ना बेचारा के, पूछ लिया कहूँ अरे वटे नाई कहता है। अरे तब यही ना कही पाई है, या ना तो अब्बा रुआ डेली टाइट कह दिया अब्बा, देखा बूढ़ा अब्बे बूढ़ा करे, तो उनके बिटिया करे, सचिलका करे, अब्बे सभिया करे काम बूत, खाली 4 दिन टाइट कह दिया अब्बा तू। तू नहीं मान पाती वो अपन हक, तू कहूँ भैया जाए लायक नहीं हो, हैं? तू का खर्चा नहीं चाहिए घर के, हैं? तू कहूँ नौकरानी हो? अरे बहनी, तोहरे यस बाटे जे सहत है। अरे हमरे पाले पड़ी होती तो उन्हें नथुन जना चबवाई भतारी काटो कहीं, हाँ ना। और का जीजी, काहे नहीं चाही? अरे जब हम ना बोली तब का हम ना बोली हैं? हम हो तो चाही, हमरे नाई खर्चा पानी लागत है, नैहर ससुर जाई तो हमें नाई लागत बाय, लेकिन तो कही तो बाय का करे कही, अपने घर के बात ही अपने घर ही में रहे देई। तब वहाँ आई, वहाँ आई, वह तो भुआ कहते ही, वहीं से आनी। यहाँ तू मुँह खोलती हो, आजकल निबरा बसर नहीं है। मुँह खोलो तब देखो तोरे आगे पीछे सब घूमे अब। जिंदगी भर मुँह जब भी बनी रह गई, वहीं सचलकी का गुलामी करता है इनो आए। तो का करी जीजी, कवन मेर मुँह खोली, हम तो जनता ही नहीं है ना। जा तोरा भला भाई, ये जनता नहीं बोले कहिया, दूध पिया तो बच्चा है, नहीं ये जान पाता है। तोहरे ऐसे बाटी जब उनके बसर मन जाता उनके साथे, उनके साथे नीन मनई बसर नाही बाय। कल हियाँ हुआ या बही तोहर बुरावा का तही उनके हियाँ गई ना चाहिए तो राम खिया बैठी रही। काव काव नहीं कहत रही। आज तक बहिनी तुहे हम मुँह खोलत ना देखन है, लेकिन तब गइन कहिन के रखा बोलत है, पतवा हमरे हमें खाना ना देती नहीं, गरियाई नहीं, लाठी लेके मारी नहीं, बेलना बहाई मारी नहीं। अब बहिनी हम तो सब ना देखे ना तक तुहे ई करत, लेकिन तब का करबो, गंधा नहीं पूरे गाँव में भरे वहीं कि फलानी पतवा मारत ही ना। तब जीजी, अरे करबो तो गंधाबो, ना करबो तो गंधाबो, तो ऐसे बढ़िया तू अपन हका ना जमानो। कि ना जीजी? तब बहिनी तो हइये बाय। अच्छा या बहिनी हम जाई थे हुआँ, ना तो कहूँ तोहर बूढ़ा आए जइहें, तो कहिहन लड़ावत भिड़ावत ही पतोहिया से हमरे। ठीक बा जीजी, जा। अरे हाँ बहिनी, जब जिंदा जीव मान रहा के बाय तो तुहूँ आपन हक मांग लियो, ना तो वैसे घुरचा पुकुरिया नहीं है तो। अब बहिनी सोची तो भाई दवाई लियाई, ना तो ये आंधी बौखा बहुत ही आवत बाई घरा। और सरसों कोनो मेर काट के दवाई लिहन बाटे, अब अकेल जो उन्हें कहाँ मार डारी हम। अरे तब बड़की मऊ तो हइये है, कह तो दिहन का चाही पूरा दवाई दे, शिव सिवान सबका दवाई गवा बाटे, केहू के नाई बाकी बा तोहरे अलावा। अरे बहिनी का करी, हमारे धरिया धरिया माता दौरल मच जाते हमरे। अरे बड़की अम्मा, हियाँ बैठी हो तू? हाँ बहिनी, के हियाँ चलाए दे आई गई है भैंसन कहिया। वहाँ उतना दूर, बहुत दूर पड़ जात है आवे में यहाँ। कोनो टहल रहा का बच्चा? अरे नाही बड़की अम्मा, ऐसे हियारत हन तू है, तब गए ना तोरे घरे, तब हुआँ तू रहबे नहीं किहू, तोरे घर का लीला तो अपरंपार बाटई। काहे, का भवा बहिनी? का भा जिज्जी? अरे का बताई बहिनी, अब बताई त कहो कि सास का तो हम लड़ावत हिन, त कौन हर्जा बाटे हमें बतावे कहीं, हाँ? अरे मने हमार पतुआ कवनी अस काम कर दीस कि हमरे लड़ावे वाली नौबत आइ गई बाय। अब वह हमार पतुआ। अरे बड़की अम्मा, अब का बताई, आजकल का पूत पतुआ ना हाथे से निकरा जात है, केउ नाई है लायकदार, अपने आप का चाहे जे बनाए। अब बताओ ले हाल, अब इतना करत करत तू मरी जात, तुहन देखी त भैया गोड़े पहिया हियाँ से हुआँ तक दौड़त ही हुआँ, अब तुहन यही मेरे गंधुआवे के तो बेकार करत है। अरे बहिनी, खुली के बताओ, जौन बतावे खोए हो। अरे बड़की अम्मा, चैत राम मेहरारू गई ना, तोरे खियाँ बैठी रही, हमें लागत है तू कभे ना निकरी वो घर से नहीं। जैसे ही तू निकरी वो अम्मा, तैसे वे गई पहुँच गई। आ तुहरे पतुआ रानी जमन जमन गारी तुम्हें दिया थी मुझसे बताई बताई के। हाँ, बड़की अम्मा के हमरे तो दाँते किरवा झरी के बा, जैसे सुनन तैसे। मुँह तक ही आवा रहा कि बहिनी हुआ, जितना तोहर बूढ़ा कह दिया थी, उतना केउ ना करी। लेकिन तो बड़की अम्मा हो, वह वाली हाल है, कूटन वाली कूट जइहें, सास पतोहिया खाई जइहें। अच्छा तो, का कहत रही? का कहत रही बड़की अम्मा? जवन वहाँ से संझा टेमिया बजरिया बजरिया जाते ही, तब वह बन से कहत रही कि जाके भतरा काटो, हुआँ सेब खाए, संतरा खाए, अंगूर खाए, मौसम्मी खाए, आपन दिया बनावत हिन, हमें खा फुटहा बतासा ना दियथिन। कहा बड़की अम्मा, तू उन्हें बगैर दिहे आज तक के पार कइ लाई उनके। मानिया बहिनी, उन्हें जिंदगी भर खर्चा पानी हम दियाई, धोती कपड़ा हम लाई, वहीं के लड़कन बच्चन का फीस फास हम जमा करी, तो उन्हें गाँव में नहीं आवत है जमा करे। अब का करी बड़की अम्मा, जवन हम सुनन तवन बताएन। अब ई हुआ तब आई कि कवनो काम धंधा नाई करती हु है। मुँह तक तो आवा रहा बड़की अम्मा की, हियाँ से हुआँ तो बड़की अम्मा संभाले हिन, तू घर कमावा करती हु और तू का करती हु? लेकिन तो बड़की अम्मा हम का करे कहे जाई? ये बड़की अम्मा ना विश्वास हो तो दखिनहा के बलाए पूछ लियो। तब बड़की अम्मा अपने काया सुन के आयन है। तब मानिया, का गई एक तिनका ना टूटती ना उनके बिटिया तूरे ना मैं तूरे। हम ही मरी जाए तो दिन भर यहाँ झाड़ू खुरचे करके बनाते पेलावत हम सबका। कहा बड़की अम्मा यहाँ ना करी है मैं। लेकिन हम में सबका कौन का जरूरी है कि दौराना जेठाना लड़ावत ही यहाँ के। अटीदार पटीदार यही खत्ती, वत लड़ावा ही खत्ती। अरे मोरी मैया, दखिनही त भतरा काटी आई गई हो हियाँ। अब यहीं बैठी रहबो कि घरहूँ चलबो? खाली जीव बचाए के हियाँ से भागी आवत हियो। का कहियो? का कही तनी फिर से का जीव बचाए भागी आई थे? हम ना करब तो हियाँ तू करबो का? काहे खात पियत तू ही तो करी हम? सेव संतरा तू लेके आवत हो, खाती जाती बाजारे खाए आवत हो, हम खत्ती कुछ लेके आवत हो। अरे भतरा काटो, मोटका फारम लेके अब तो परिया खोलिन जाए कि लड़ाई नहीं दे जनी। अच्छा, गउँवा भरम कहि के पेटवा नाहीं भरत, अब हम उस कहे दियत हियो। अरे मने हमार पेटवा नाहीं भरा कि तहार पेटवा नाहीं भरा, गउँवा भरम गंधवाए राखे हियो हम्मे। हम तोहे मारी त तोहे गरियाई त तोहे सौ सौ सराप दीत है। मने हम तोहे गंधवाई त कि तू हम्मे गंधवावत हियो? 1 रुपया जो टाफी खाए होई त पतुआ खत्ती लेके आए होई। आज पतुआ ई कला देखाए हिन दादा, गाँव भर में गंधवाए आई हम्मे। अच्छा, त चैत राम मेहरारू से हम गेंदा बखान करित है ना कि हम पतोहिया में मारत गरियावत ही। अच्छा, अच्छा, आए हम तो उल्टा धौंस देखावे। तू चैत राम मेहरारू से कहत रही कि बूढ़ा हमार हमें मारत गरियावत है कि हम कहत रहे न्याय? भाग लियो भतरा काट अंडा फार्म, ना तो तोहरे जाति फंसा भी आज हम। अरे राम रे, लागत बा उल्टे भारी पड़ जाई हमरे ऊपर आई। अच्छा, तो हम कहन है? तू से क्या कहा कि हम कहन है? ओहो, आई वही नीक बने हमसे। तू से क्या कहा कि हम गई है ना चैत राम मेहरारू से तू है? का तू इनका सबे मुँह हाथ टोलवा गउँवा मइया हम्मे नाहीं धधात है, हमसे नाहीं बताइ सकत है? अच्छा, 4 दिन से तोहरे सभे। हैया भैया, तो से का बुद्धि पइहाँ। ई बताओ, जवन जवन बतिया तुसे कहा गवा, तवन तवन बतिया तुसे कहा गवा, हैं? इधर ये ताका बूढ़ा फारौ। मने जवन जवन बतिया ललका से बताइन, तवन तवन तुहसे बताइन, ठीक है? और ई हुए गाँव गरी का काम बड़की अम्मा। ई तुसे दुइयन से लड़ावा भिड़ावा, काहे कि घर फोर मुंगरी हुए वही लागे। तुहार दुइयन का घर बर्बाद करा चाहत ही सब, जानियो? ई मोटका चाल हुए, आइन लड़ाई गई ही। अरे मोरी मैया, ई त भतरा काटी हमसे गई रही, कहे ता बूढ़ा गरियावत ही न। हाँ, वह भतरा काटी आई, हमें बताई थी कि चैतरा मेहरारू से तार पतोहिया गरियावत ही तुम्हें। अब जानियो? देखा त भैया बहिनी लोगे, आजकल कवनी मेर हुअत है, घर दुआर बिगाड़े में कतना कोशिश करत है मनई। अब बतावो ले हाल। आइन हमसे लड़ाई गइन कि जने बूढ़ा से जाए बाजई, अब बूढ़ा से लड़ाई गइन कि जने जाए पतोह से बाजई। देखा त भैया बहिनी लोगे, ऐसे हुअत है कौआ कान लइका। कान हम देखा पहिले कौआ भाई पीछे दौड़ो। इला ने भैया बहिनी लोगे, आप सब लोग केहू के लड़ाए भिड़ाए कौनो चीज माने ना कि मान जाओ। जब तक अपने काने आँखी से ना देखे, काने से ना सुने, तब तक दूसरे के ऊपर विश्वास ना करे। अब आजकल घर बिगाड़े वाले बहुत मनई परा है। अब देख लो भैया बहिनी लोग, ऐसे हुअत है। अच्छा तो ठीक है भैया बहिनी लोग, आप सभी वीडियो लाइक कर दो, चैनल सब्सक्राइब कर दो, कमेंट करे का ना भुलायो। तब तक के लिए भैया बहिनी लोग धन्यवाद।